कहो, चलत ही फिर। जा। सुना दुलहिन, अगर आज तू ये घर से कदम बाहर निकालू ना, तो जौन हम दुई ताक रखाए ही ना। कहो सुनता, उनका भानु काका के बुलाइ के, जौन दुई ताक रखाए हैं, इनके साफ करावा। जब देखा तब ये मोछन के ताव देत रहत हैं। मोछ साफ कराबू ना? सुन लेहु, अगर आज तू डेहरिया का डाँग गऊ, तो घर का दरवाजा तोहरे लिए सदैव सदैव के लिए बंद हुई जाए। एका ध्यान दे लिहो। घर के दरवाजा काहे बंद होई जी? घर हम बनवाई, तहार उहे कच्चा घर अटाए, समझे? ये बड़ी अच्छी बात कही। मतलब आज भैया के रामायण है यही दुआरन पे, और न्योता देहे आप पूरे खानदान के। जाब आज जरूरी बा इनके? तो उनहू के पट्टीदारी में परीक्षा बा, उनहू आए, उनहू कुछ इज्जत ही है कि नाहीं? हमारी इज्जत नहीं ना? अरे तहार इज्जत है त का करी, हमका जिंदगी उनके साथे बितावे, तोरे साथे? ठीक कहत हा बेटवा, न उनके निगाह में हमारे एक पैसा की इज्जत बा, न तोहरे निगाह में हमारे एक पैसा की इज्जत बा। समधी आए हैं दुआरे ना, बहुत सही काम करता। सुनता हो, देखे, बोल सकत है कि नहीं बोल सकते? ठीक है, कौनो बात नहीं। लड़ाई झगड़ा न करा घरे में, हम जाते हैं। दुलहिन, हम फिर से तोहका रोकत ही कि हमरे इज्जत मान मर्यादा कुछ ध्यान दे, जा जिन तू आज दुआर छोड़ के। बाबू, काहे तोहार हम कहा सुना मानी? जे हमका कमाए खियावत आए, पहिरावत आए, वोके माने कि तोहार? जा, जा, जेका कहा माने, कहा माना। आवा बाबू, चली। भैया, चलते हैं। जा भाई, लेकिन एक्के चीज निवेदन बा ना। का? कि बियाह करत के बतावत है कि बिटिया हमारे गाय है, बिटिया जंगल के शेरनी निकली, त एका बताए देवा करा भाई। अरे तो हमार बिटियो देखबे कि आपन बेटौनो के देखबे? सही कहत हा भाई, एह बात में तोहरे दम बा। तो आज बिटिया एक बूंद जहर ले पीछे का साड़ा टुपकती नहीं है। सही सही कोबरा तो हमरे ये ससुर है। कितना जहर ले, आज हम समझे। जा भाई, देखत हा ना हो, बोलबे ना एको शब्द। ठीक है, जैसे यहाँ वैसे तू हुआ। बाबू चला ना, इनके सब नौटंकी ऐसे ही दिन में चलती रही। चलो। जा, जा, हम नौटंकीबाज पैदाइशी। तोहार गलती नहीं दुलहिन, जो ससुर अपने सोना खोट है तो परखोइये कौन दोष है? A few moments later. नाहीं चली अब, अच्छा ना लागत बिना तोरे। हमार मन ना लागत बा। हाँ। बहुत मया लागत यार। चली आवा, तोहार बहुत याद आवत यार। बिना तोरे हम रह ना पावत है। बहुत मया लाग यार। अब चली आवा तू बस। ए बाबू, वो भैया रोवत हाँ चौतरवा बैठ के। कहाँ रे? चौतरवा। का भा? चल देखा। नाहीं, खाना ना खाए, भूख ना लागत यार बिना तोरे। हाँ, अब ना खाब, तू आवा तबे खाब अब। जा, कपड़ा वाली बैग लेके आओ सारे को। नाहीं, तू आवा बस। जा। अपना अकेले चली गऊ, हमके खुदा ना कहू आवा चला। अकेले चली गऊ, एको दाएं पूछू ना, तू चलबे, दोनों जने साथे रहे कि ना? खाना पकड़ा, जा, दोनों जने साथे रहा और साथे लिया के आ सारे, नालायक, मेहंदरा साले। जा, तोहरे सबके वजह से सारे पूरे समाज को पतन हो जाता है, संस्कार शिष्टाचार सब चला जाता है साले, सिर्फ तोहरे वजह से। जानत हो इतना कि ऐसे पैदा होबे तो पकड़ के नोटा सारे हम दाब दे, तो है सौरिया है। मन कहो सारे लाठी तो है मुंह कूच दी। जे सारे नालायक। चले, तू ऐसे होबे, इनसे ज्यादा लायक ना होबे। अब आया जिन आज के बाद में, लिया के आया। सारे जैसे मेहरारू कारण के एक रोवत हमन से दू, तू सारे पैदा भा हमरे। नीक नहीं लागत है इनका, हियाँ काहे के नीक लागे भाई? चल रे।